तोहरे खेतवा मा के बेरनिया झीने झीन बा बूढ़ा, मुला उखड़त बहुत बढ़िया बा। अरे चटकीला बहिनी, उखड़हिन मा नाय, छोटई बेरनिया बैठवहू बहुत बढ़िया सैरात है। हाँ, सही कहती है अम्मा, तिनची बड़वार होइ जात है बेरनिया ना, तो जल्दी जल्दी उखड़ते नाई बनत, रियावे नाई कट जैसे। मुला बूढ़ा सबले अक्सरी अबकी तोहरेन बैठत बा धान। अरे तो का करी चटकीला बहिनी, जनती नहीं हर साल बाढ़ी आई जात है अपने खिया। हाँ अम्मा सही कहती है, जान ला जे 3-4 साल से तो धान के नुकसान ही होत बा बाढ़ की जाती। आ 3-4 साल से जान ला अम्मा हमार तो बहुत भारी नुकसान होइ गया रहा, ना तेउरी से एको धान मिला रहा है और ना परुए साल एको धान मिला। तो कहा अम्मा कि एक खेते में हम पिछरिया मंसूरी बैठाई दिए रहन हैं। हाँ, तो वह एक खेत के धान हमका मिला रहा है। अरे चटकीला बहिनी, वही के मारा तो अबकी हम कुलय मंसूरिये बैठवावत हई। अच्छा, ई मंसूरिया के बियरन हुए? हाँ बहिनी, कुल मंसूरिये हुए, अबकी हम कुलय मंसूरिया बैठावत हई। हाँ, भलन बा बूढ़ा, मंसूरिया रहे तो बाढ़ बौखा के दिक्कत ही ना रहे। वह तो हो बहिनी, यही के मारा तो हम मंसूरिया बैठावत हई। दोनों तीन चीज सही है तो पनिया होई जाए, तब्बो नुकसान न करे। अच्छा कहो बहिनी, घिसियावन के माई ना आया है बेरनिया उखड़वावे? नाही अम्मा, देखात तो ना आया है। ये कलिया गिने रहुवन का कि वैसे चली आई हैं? हाँ बहिनी, गिने ना आए रहन हैं। अबही कलिया रतिया गए रहन उनके खिया, कहि के आए रहन हैं। बिहान बहिनी चली आई बेरनिया उखड़वावे। तब काहे ना आई बूढ़ा? हमरे सबही तो आई गए, वनही ना देखाई पड़ती हैं। अरे अम्मा, के जाने अउती नहीं हुआ अब। हाँ, बूढ़ पुरनिया हुआ तो कहाँ उतने चरफरे आए पई हैं। ए हाँ, मुला टेमिया तो ज्यादा होती बा। अरे हमार बूढ़ जमाने से का होत है? मजूरिया तो पूरी पूरी लेई है ना। और जब गिनाए हैं तो उनका टेम पे ना आए जाए के चाही। हाँ, मुला का करबू अम्मा, आजकल के जुग में मनइयो गोड़ धरिया करावत हैं। तेरी हऊ अपने खिया मनई का काल पड़ा बा। अरे खिया ना जिज्जी, चारू ओरिया मनई का काल पड़ा बा, चारू ओरिया। लऊ गोड़ धरिया करे के पड़ते कोनो कामे काजे, कि का बताई। तब्बो मनई नाई सुनते। मुँह के बोला मजूरी देख परत, मुँह के बोला, तब्बो गोड़ धरिया करई है। आ जान लो बूढ़ा कि अबही बैठवाई नाई भदरान बा, ना तो दिया लइके मनई हेरा तब्बो न मिली है अपने गाँव में। ए अम्मा, हमरी जान कलिया में आधा घंटा लेट आए रही। अच्छा, अब भागा हटावा बहिनी, जब ऐसे रोजे करिए तो उनका बाईकाटे कइ दियब। हाँ, नाही तो। अरे हे दखिनाही, मोटकी कहाँ गए? अरे अम्मा, मोटका जिज्जी तो अबहीं घर ही नहीं है, अबहीं कहाँ आया है? ले आ ले, जब घर ही के मनई नाई निसरे होते, तो बहरे के तो एक पदे न नया आवे। बतावा, करे का कर दिबा मोटकी इतनी जुनिया ले? घर ही में जब देखा घुसुरी रहत है। हालांकि तो हम ड्यूटी लगाए रहे घुघुरी उघुरी बनावे का, कि घुघुरी उघुरी बना लिहू तबे आयु, मुलाई मोटकी का करे लागी। अरे अम्मा, ललका जिज्जी तो आ हई बेरनिया उचारे, तो घुघुरिया के का सौंप के आ हऊ? लिया ले, करे जुल्फाही, तोका कहे रहन घुघुरी उघुरी हमरा सवा से घोर के लइके आए तो बनाई के सबका खातिर, और तो हिया आई के बियरन उचारत है, तो घुघुरिया के बनावत बा? अरे अम्मा, हमें लागत बा जब ललका जिज्जी चली आई, तो बड़की जिज्जी अपन घुघुरी उघुरी बनावत होई हैं, तब तक ना आई। कहा जुल्फाहा, तुमसे खेते बारी का काम सरियात नाय, यही नाते हम तुमका घुघरी बनावे कहि के आए रहन है, और तू खेत में आए के बैठी हो, और मोटकी हो तब तक आधा बियरन उचर गया हुआ तक। अरे अम्मा, हम सुनी नाय पाए सही से, हमका सुनान नाय, हमका लागत रहा कि अम्मा कहत ही कि चला तू उचारे बेरनिया, तब पे चली आए। तार काटो नहीं काए, मोटकी के बजाई के घरे में अपना निसरी आई, तब तो हम कही मोटकी नाय देखाए पड़त बा काहे। अरे अम्मा, चल तू बेरनिया उचरती हो। हाँ, अब्बे जे कया खोए उबे करे। का उचारी बहिनी, का ना उचारी? घर के मेहरारू मारे हैं, नरक कई डारे हैं जीव का हमरे। मैं आवत रहे तो हमका जिज्जी कहीं जात है भैंसिया बहिरियावे, तो हमका लाग भैंस गोरू बहिरियावत ही, अब्बे आई हैं जिज्जी। मोटकी तो अब आराम है होई गए, वहीं अपन बहिनी दीदी से बतलाए बतलाए घुघुरी उघुरी बनाए सात पहाड़ ले। का जुल्फाहा का ना खाए खाए मोटाई चढ़ गवा मोटाई। अरे अम्मा, आखिर जब ना सुन पाए तो काहे इतना चरचराती है वो ना सही का? आए तो है उचारे। वह जुल्फाहा, तू का क्या कहे रहा खेत में आवे का? आए? मायका पोयका कई के, काजल सुरमा लगाई के, लाली लिपस्टिक लगाई के, वहीं घरे बैठी हो तू, चंडोला चढ़ी। तो भतार काटी के, बिना मेकअप के है ना बहिरियाती खेते बारी। मेकअप कई के लिपस्टिक उपिस्टिक पोत लइहे झउआ भर, तब अइहे वही लागे। मैं मेकअप करे यही बूढ़ा, हैं? मेकअप कई के हमें आहे, तुका देखात बा कौनो मेकअप? तो कामो करत है, ऊपर से टिपोरी बोलत है बैठे बैठे। रहन नाही तो। अब तो का वही करा जुल्फाही, तो काहे सबसे बदिया में आए है? हमहू दखिनाही तो साथे में आए है, मुला के सथवा ना आए हमरे। हाँ, तो हम तोहरा मौसी के बहिरियावत रहन बूढ़ा, जौन राखे हो 10 जनी का। ललका जिज्जी बढ़िया जवाब दिही है। अपना तो सब जनी सोए सोए उठबू, दतुइन कुल्ला चाह पानी कई के आडर जनाई देबू, ओकरे बाद निसर जाबू। एका कई डेराऊ, ओका कई डेराऊ, तो वही लागे आऊ। गोरू का कोयर डारेन, पानी छोड़ेन, और जौन है गोबर काढ़ेन, सरिया बहारेन, गोरू बहिरियाएन, तो वही लागे आवत है। ता कुल कई के हाफो डाफो कब्बा से आए के बैठी है, तो को बैठे बैठे टिपोरी करी है। अरे ललका जिज्जी शांत होइ जा, बैठा उखाड़ा। हाँ, शांति से, बूढ़ा तो कार बारे आ बोरे वाला। अरे बारे नहीं, सोच समझ के बोला करा बूढ़ा, एका बताई दिया था। नहीं बैठ जाब चुपाई मारी के ना, तो क्यों हाफो डाफो कई के कुल जैसे मन कहे वैसे। अच्छा, चला, चला, चुपाई मार के बेरनिया उखाड़ा, मारे आनी भय हऊ। हाँ, नाही तो, तिनची बोली का दिए, मैं आनी बवंडर एक कई डारे है, मुँह के बोला बापा के हैं। हाँ? कहा ललका जिज्जी, खूब नीक का सुनायो बूढ़ा का। दखिनहा बोलियो ना हमसे, का बताई दिया था। तू आग लगावे में कमी नाई हो। या ललका जिज्जी, तू हमरे ऊपर ना सही शंका करती हो। और यही तुम बैठी हो, हम कुछ कहे ना बूढ़ा से। वो चटकीला जिज्जी से पूछ ला, वो देखा समन में बैठी है। अरे चला बस करा, रह दे अब, हमें कुछ पूछे पछोरे के नहीं, खेते बारी में है। हाँ, हम सबका जानी थे। चला बहिनी, क्यों कुछ ना कहिस, कौनो बात नहीं ना। बोला का करे, हम दोस्त बताउबे करी कि पुरबाहू मिली रही, इस बतलात बतलात देर होई है। देखा दिया बहिनी, अबहू ना देखानी घिसियावन कमाई। अरे आई गएन हो बनवारी कमाई, आई गएन। आई गऊ बहिनी, अरे हम तो कही बहिनी डोली गोली लेके जाए के परे तब आउबू। बतावा ले, सब मनई कब के आवा हुए, दुई झउआ बेरन उचाई डारे सब। आ तू अबहीं के चली आहा। अरे का करी हो बनवारी कमाई, कनिया रतिया मुहे पतोहिया हमार। बहिनी बने दे रही कटहर के सब्जी। ढेर दिना के बाद पाए रहन बहिनी, हउहाए के ढेर के बहिनी खाए लिहन दाबो दाब कई के। ऐसे बहिनी घरा से बहरियाने कि चली बनिया बनवारी के माई आए रही, बेरनिया उचार देई बनवारी खेतवा में। तैसे बहिनी बड़ा जोर पेटवा हड़बड़ान। तब से जान ला बहिनी 4-5 दाँव दौड़ते हमें बीतत बा। वो तो कहा बहिनी हमार पतोहिया फिर अथी उजर की गोली दी से उहे खाएन बहिनी तो तिनची आराम भवा। तो देखा भाग के अउतिन है। जा गई बुढ़ाई गई मुला इनके सबके हाहा परा रहा था। जब नाय पचाए पौती है बूढ़ी अवे, त का जानी कवन जरूरत है त हउहाई के खाई लिए थी। अरे चुप रहो दखिनाई, चुप रहो, नाय सुन लइहैं तब तोहके चार गारी देइहैं। अरे तो आई गऊ त का खड़ी यहाँ हुआ, खड़ी होई के सिनेमा देखावा दिया है। तू ना उखाड़ा बेरनिया हाली हाली। अच्छा गुस्सा ना हो बनवारी कमाई, मजूरिया हमार पूरी पूरी दिहू भला। हाँ और का, 2 घंटा लेट आई है, ऊपर से तुका पूरी मजूरियो दे दिया बे। अरे तो हम का बा बनवारी कमाई, आ 2 घंटा हम सजवा की ज्यादा उखड़वाई लियब, ओवर टाइम कई दियब। वाह रे बूढ़ा माई, अंग्रेजियो भूकती हो, ओवर टाइम करी है। अच्छा चला ठीक बा, फिर उखाड़ा करा ओवर टाइम। अरे अम्मा, अब तो सब बटरिन गए बाटे, अब तो अब हाली हाली उखरिन जाए बेरनिया। हाँ, तो का चाहत रहू ना उखरा का? अरे नहीं अम्मा, हम ही कहते हैं कि का तू कजरी उजरी गऊ तू तब्बा मन मनसावन हुआ थे। हाँ अम्मा, हाँ, दोनों बूढ़ा बटुरी यहाँ तो गावा कौनो अपने जमाना वाली कजरी। चलो गावा हो फलाने का माई, गाइन दे काद कजरी फिर। अब बहिनी कवन गौनई गाई? अरे बूढ़ा कौनो गाई दा, इल्मी फिल्मी भजन सजन चाहे जवन आवत हुए। अरे बूढ़ा चाहे जवन गावा, भोजपुरियो गाय सका तू, भोजपुरियो चले। जा बहिनी भोजपुरियो चले आए। और का बूढ़ा हमें सब कुल सुन लिया, चाहे जवन तू गावा। अच्छा बहिनी फिर ठीक बा। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबा नौकरिया ना। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबा नौकरिया ना। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबा नौकरिया ना। ततवा तनबै जुतवा पहिनबै, ततवा तनबै जुतवा पहिनबै। धरबै 3 बजे वाली गड़िया, ऐसे जाबै नौकरिया ना। धरबै 3 बजे वाली गड़िया, ऐसे जाबै नौकरिया ना। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबा नौकरिया ना। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबा नौकरिया ना। अरे हिया बहिनी, कै बजत बा हो? बड़ा जोर घाम लागे लाग। का जानी अम्मा, मोबाइल में देखे के पड़े तो पता चले कै बजत बा। हाँ तो देखती हूँ ना, हरदम तो खोसे रहत हुए बिलौजवा मोबाइल, ये तो देखी ना पावत है अब। अरे रही जा बूढ़ा, तू तो एकदम तउआई जात हूँ। हाँ, नहीं तो। अरे बजि गए। 10:30 बजि गए? हाँ अम्मा, एकदम करेक्ट 10:30 बजत बा। का रे, 10:30 बजि गए, अई मोटकी अबहीं नाश्ता पानी लइके आई काहे नाय? अरे अम्मा, बनावत ही होइहैं। अरे केतना रोज लागत है मोटकऊ का कचालू छोले बनवे मा है, भूजे मा है। 12 बजे ले अबहीं घुघुरिन कचालू छौंकत भूजत हैं। अरे अम्मा, छनछना ना, आई गए। ले आई गई जीजी, देखा। ले अम्मा, आई गई जीजी नाश्ता पानी लेके। जल्दी आवा मोटकऊ, यहाँ मारे कब्बे से भूख पियास के लाग है और तहार नाश्ता ना बनी होत रहा। अरे तो अम्मा, अकेले काव काव करी, केतना जल्दी बनाई ली। अब जब बने भैन तो लेके आवत है। अच्छा ले आ बड़की जीजी, धरा खाई हमरे सब। आवा फिर हाली हाली सब जनी आवा। अरे जीजी, निकाला एक एक प्लेट दा हमरे सबका। अरे चला हो बहिनी, पहले सब हथवा धोई ले जा सब जनी मिलके। लावा चटकीला जीजी, पकड़ा, हम बतावा हथवा धोई लीन जाए। ए बड़की जीजी, तब तू परसा, परसा प्लेटवा में है, काढ़ा। अरे रुकी जा, रुकी जा, परसा थई रे दखिनाही। ए मोटकी, काव जठाइन जठाइन गन्हात बा? अरे मोरी मैया, अब का होए? बिना निकारेन जब गन्हाए लाग, तो बहिनी जब निकारि दिया तब का होए? आ का बताई बहिनी, घुघुरिया छौंक दिए रहन, आ तय के बहिनी जाए के वलरि गयन खटीवा पर है। अब अखिया लागी गए बहिनी, सोई गयन। खूब जोर के धकार के बहिनी बारि दिए रहन चैला लगाई के। बहिनी जैसे एक बैग हमार अखिया खुली तो जाई के देखेन, अब बहिनी आधी से ज्यादा घुघुरिया बहिनी जरी गए रही। अब बहिनी होती रही देर, का करबे करी, उहे जरी बरी बहिनी लइके कुल चली आयन बटोरी के। जरलकी घुघुरिया बहिनी कैसे परसी, अब बुढ़िया के सामने बहिनी हमरे कढ़तौ डर लागत बा। अरे हाँ हो बनवारी के माई, सही कहत यह, का जानी का जठाइन जठाइन गन्हात बा। हाँ तौ अम्मा, हमहू के तिनची तिनची सुगंध बा आवत बा। अरे तिनची तिनची कचुलाहिन कचुलाहिन जैसे लागत बा, महकत बा। अरे ई मोटकी परसत काहे नाय बा? अरे का ला है बनाई के रे मोटकी? काहे नाय परसत है एते? लागत बा हमहिन के जाए के पड़े देखी तो। ए मोटकी, ई दौरिया में कोयला भर के ला है? अरे बूढ़ा, कोयला ना हुए, कचालू हुए, कचालू। देखत यह बहिनी, तोहरा सब देखिला। ए मोरी बहिनी, देखिला बहिनी, देखिला। कचालू हुए, मोटको भतार काट। 12 बजे लइके अउबो कियो, तो जरी जरी कचालू लइके आए हऊ। अरे तो का करबे करी अम्मा, तिनची का उहाई लाग रही बैठे बैठे। आ जब देखेन तो कुल बरी गए रही, तब ऐसे लइके भागी आइन देर होए के मारा। मोटका गदहिया, इहे कोयलवा हमरे सब का खाबे करी खावा। लावा, बिस्कुट दा, पानी दा, खाए खाए हमरे सब पी ली पानी। जाए के फिर से बढ़िया का आलू उसिन लारा, एक भदेली और बनाए के कचालू लइके आवा बढ़िया चटपटा।